जानी कौन गैस लियाई हन, गैस वैस जलत नाइन। हमका कहन खाना बनाए रहू, आवे दा इनका भगवती गाड़ू के बताई थे, हम खूब खियाए जेब खाना ओना। जब देखा तब एका बनाई दे, ओका बनाई दे, कुछ लियौते ना, कुछ बा ना, सब खतम होइ गवा है। आवे दा जुए इनका खाना खियाई थी हम। आज किता ये रही घरे में, किता हमहिन रहब। जैसन पहुँची आज दुआरे, वैसन हम झगड़ा करब आज इनसे। आवे दे, खूब चाह चीनी पिवाई देब इनका बनवाई के। सब्जी कहे लियावे, इतना ही लियान, आज खाना खूब खियाउब। यार, हमार मेहररुआ का मंगाए रही, हमरे कुछ याद ही ना आवत बा। कुछ तो कहे रही, हमरे याद ना है यार। जा, इधर चलते हैं, देखब जौन है। का रे चंपवा, कहाँ है रे? लाओ चाय पानी बनाए हो कुछ, लाओ खाए पी, ले आओ जल्दी। सुनता ही न बा, पता न कहाँ बाई। निकल बहरवा। का बा नरियात है, ऐसे लगत बा जैसे सब्जी लिया के धरे नहीं है, हाँ? चाय वो ना बनाऊ चुप रहा, हम आज कुछ न मालूम, हमार बस चलाई ना तोहार हम मूड़ फोड़ दे। चुप रहा, बात का था, या हियाँ बैठ गया गवन्ना रे, लापरवाही खुद करे, चारों ओर घूमत है बेहुड़वन की ना, बोला जिन, हम खाना वाना ना बनाउब, जा। काहे ना बनौबे? वैसन बारे। कौन लापरवाही करे बताओ? सारा दिन घूमत है, तोसे मुरई मंगाई थी, तू गाजर लियावत है, यो तोहार कौनो भुलक्कड़ है तना तू? कब ते मुरई मंगाए रहे रे? और का, सब्जी मंगाई थी, त आलू लइके आवत है, कौनो चीज लइ आई है घरे, मसाला मंगाई थी, नून लइके आवत है, ये कौन तोहार दो दू है? हम कुछ ना बनाउब, जा बनवा। अच्छा, चाहिए ये बनाए। चार जने के पीछे लग घूमत है बस। जा बनावा जा, हम ना बनाउब। जहाँ से यही ऑर्डर सुनावे शुरू। अरे चाय बनाई दे रे, खाना बनाई दे रे, ना बनाउब, जा बनाई दे। बिहान आई जाए, फिर आई जाए। तो काउ ले आई है? काउ है? काउ बा, जा देखा घर में कुछ बा। सुन चंपा, बहुत बोलता है, मेहरारू न होते जड़ देते एक घंटा। का कइले बा? का कइले बा? हाँ, का कइले बा? पटक देब, छितराई जाबू। चला जा, सब्जी लेके चला आवा। कट गया रे पेड़वा, कट गया। सरवा पेड़वा नहीं कटत है, कब से आए परेशान है हम। बतावा, काट ली सोचत है, गौना वाले जानो न पावत अरे ना, कहीं देख लेहिन, कहीं नो काटब। सजिए एक चीज ऐसने होत है। ए चाचा, ए, का बे? का करते आ? अरे आन्हर आ, देखात नाई बे का तोका? तू यार पागल है का? का बा बे? बैठा हुआ ठैया करता हुआ है तू। तो उसी का लेन देना है, का भा बिठैया? पागल हा का तै सारे? हमसे ज्यादा बुद्धिमान आते जौन गिर जाबे। यहाँ सारे देश के सारे लोग खाए जही का दिक्कत देत नहीं कटाओ पिटाओ में। का बे कलउआ, काहे रोवत हा बे? का बा बे झलरुआ? झलरुआ, फिर सारे भुलाइ गए थे हमार नाम ना? तब का नाम है भैया? अरे पागल सारे, हमार नाम ललऊ है, ललऊ। अरे यार, ललऊ भाई। तै सारे भुलक्कड़ आदमी। कि बहुत जरूरी काम है यार। का बा बे? बहुत जरूरी काम है, जल्दी नीचे आओ। आई? हाँ, तुरंत आवा। ले, कुल्हरिये पकड़ तो। सारे जब देखा तब ते भुलक्कड़ आदमी यार, सारे फंसाया जिन, बताए देते हैं। जरूरी काम है भाई, तू ना उबे तो हमारी जिंदगी बर्बाद हो। याद है ना तोका? एकदम, हाँ भाई, हाँ। ना भूल जाओ, बहुत मार मारब कलऊ। जल्दी आओ भाई, यार। अरे बाप रे। अरे भैया, जल्दी। अरे सारे, का बात है बे, बताओ। भाई, नीचे आओ पहले। नीचे आओ, सारे, नीचे आओ। इतना मुश्किल से चढ़ा रहे पेड़े पे। बैठ ही, बैठ, बैठ। हाँ? तो बताई सब। बैठे? बहुत लंबी कहानी है यार। बहुत बता फिर। घटना हुई हमारे साथ। भुलान तो ना है? हाँ, याद करे जरूर कर तनिके। हाँ यार, मेहरारू यार हमसे सब्जी मंगा रही यार, हम लाई जाऊ, हमको मार देस यार। का बात करे? तो मेहरारू मार देस? मेहरारू हमका एक झापड़ मारेस, गाल लाल होई, देख यार, छप गया है। देख यार, बहुत तगड़ा मारे। तोरे मेहरारू रोवत, पूरी रास्ता रोवत आई जा। तोरे मेहरारू कितनी बड़ी हिम्मत। मार देस यार। सिर्फ सब्जी ना लगी रहे, बस यही बरे सोचा। सही बताए कलउआ? बताओ। तोरे भुलाए के चक्कर में ना, तोर मेहरारू तोर नाजायज फायदा अब उठावत है। बिना सब्जी ले आया जिन। हाँ? चले काम का तोका सब्जी खरीदे। चले फिर? हाँ। नहीं संझा के फिर मार खाबे। फिर मार खाबे, का मतलब है? चले फिर सब्जी ले। मार खाबे, बेइज्जती न होता। चल सारे, नहीं कहबे तो कलउआ ले आओ, ना तू ही एक साथ देत है बस। चल तो। तब बताई, इतना उधार होइया है, देखा त कितना जने के उधार में लिखा बाटे। हाँ, इतना मिल जाए पैसा, हम आपन दुकान ले आई और भर ले, सामान भर ले। देखा त इहू में उधार आई लिखा बा कुल। अरे यार, तो कम से कम 10-15 हजार रुपया उधार होइ गया है हमार। कहाँ से हम सामान भरी एक दुकानी में लियाई के अब? और जे उधार लइ अब देतउ ना, यहाँ जल्दी दे दे पैसा। अरे यार, का बताई यार, हमरे गाँव के चड्ढवा है, इतना एकर उधार होइ गया है, एकर कम से कम 14-15 हजार जात बाटे एकर। जे एका आवे त हम आज बताई चड्ढवा के का आज हम। अब गाँव के नाते का दे देत ही, मतलब पैसा दे के नाम नाहीं लेत बा, इतना इतना उधार कइ डाए बाटे। यार, आज गुटखा उटखा पानी ले ली, फिर देखा जाए। सेठ! का हो? अरे का चड्ढा? हाँ सेठ, तै गुटखा उटखा दे यार। गुटखा लेबे? हाँ। और का लेबे? अरे गुटखा दे, सिगरेट दे और सब बिस्कुट उस्कुट दे यार। कौन सिगरेट लेबे? अरे गोल्ड। गोल्ड? हाँ। अरे यार, देखा तो यार, गोल्ड में चलता है यार। अरे यार, अब का किया जाए? गोल्ड ये हमेशा पी थी। अरे टोटल ले लिया करा कब हम? दे दे, गुटको उटको। अच्छा, देखत है गुटको यार, पहले देख ली तहाँ सब, तब हम। फिर देख लें। का बे चड्ढवा? हाँ सेठ। तोर पहले 14,000 रुपये पहले ही बाकी है। हाँ, हाँ। सिगरेट गुटखा ले फिर पहुँच गया है ना? अरे सेठ, खाता हमार केथा बरे चलत बा। अरे तो चलत है, जब देबे तब पैसवा हमका तब देबे, तू का खतवे तहार चलत रहे। अरे सेठ, चल, चल, चल बे चड्ढवा। सेठ, सही ना करत बाटे आप। तो अब ग्राहक आटी, ऐसे हमार बेइज्जती करबे? हाँ? तो आज ग्राहक आई, हमेशा के ऐसे सामान ले, सिगरेट और गुटखा ले, ये हमार बेइज्जती कर देत बाटे। आज मिते सौबे ना करा पीट, ता पैसा चाहे मिले चाहे ना मिले, साला झुकेगा नहीं। ओए! जा, जा बे, भाग, भाग, ना झुकेगा ना उठेगा। हाँ। हाँ भैया, हाँ, बस आवत है, आवत है। अब बहुत जरूरी काम बाटे, जाने भैया, आवत है, आया है ग्राहक दे, देख, ध्यान दे का, आवा जल्दी से। ठीक है भैया। अरे खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। अरे फिर तो ऐसे करे धमाल, सीधी कर गई सबकी चाल, कि छोरा गंगा किनारे वाला। अरे चाय वो दे काका, चाय पीबे? हाँ, बनाओ। अच्छा, आपका का दे काका? पान लगाई दे। ए भैया। हाँ भैया। चाय पिया बा, गुटखा पान विमल दे। कवन गुटको लेबे? विमल। विमल? हाँ, कई गुटको दे? दो गुटखा चाहिए। जा, 2 मिनट बैठे, हम गुटको दे देता ही, तब तक चाय गरमाई दी। ठीक है, ठीक है। ठीक है, बैठा भैया। ठीक है, ठीक है। ठीक है भैया। चाय, चली यार, चाय पी ली। सेठ, तई चाय दे तो। चाय पीबे? हाँ सेठ, दे यार, चाय पी दे। बैठा, गरमा दिमाग खराब है वैसे। वैसे तोको चाय पिए के जरूरत तो ना है यार, तोहर शरीर देख के हमका ना लागत तू चाय पी सकत। अरे यार सेठ, दे यार, तू दूध दूध पिए चाहे, अपन शरीर बनावा यार, एक दो इससे वहाँ से सूख गई है, तू चाय पिए चला आया है यार। बैठा, देत ही भाई। हाँ, दे, वैसे दिमाग खराब है। दिक्कत में ना रखा, बैठा, गरमावत ही, चाय पी ले भाई। हाँ, दे भाई, दे। बैठा, गुस्सा जिन भाई। चाय दे पहले। गरमाई दे देत ही भाई, बैठा। हाँ, गरमावा जल्दी। का हरिचंद भाई, काहे बिना बुलाया रहे? अरे, यहाँ पर बुलाए भैया, बैरमपुर वाली रोडिया जोन ना जाता है, जोन गड्ढा उड्ढा भा बा, ओका बनवे खातिर एक ठेकेदार आए रहन। अच्छा। तो हमसे मुंशी के बात करे से, तो हम आपका नंबर वो लगाए ही बरे, हम बुलाए ही, आप कह देते मुंशी। अरे भाई, कह देब, जोन ये रोडिया गई है ना? हाँ, हाँ, बैरमपुर। अरे तो ठीक है भैया, हम कह देब। अरे यार सेठ, चाय देबे? ये क्या है यार? अरे भाई, चड्ढा है ने, चाय ए सार, 50 दाएं सार, चड्ढवा सार, मैं दुकानी 15 दाएं सार आवत है। हन सार, हन, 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 हन सार, हन, हन। अरे यार, तुम्हारे दुकानी पार हुए ग्राहक। अरे यार सार, 15 दाएं सार, दिन भर में दुकानिए पे आवत है। अरे यार, हमारे दुकान पहली बार आया भाई। अरे हमारे दुकानी पर कंट्रोलवा जो है बाबा, आया रोज ही। उधार ले तो का ही? अरे बहुत उधार करे बा, 14 हजार रुपये करे बा उधार। इतना ज्यादा उधार कैसे कर दिए तू दुकान पे? अरे 14। उधार नहीं बा यार इनका। तब झूठ बोलत बाटे नो। और का? चल बे, हट, हट, हट सानिया, हट। यार, जहाँ जहाँ जाए थे, सारन दुकानदारन, सारन सब बेइज्जती कर देते। और सारन चाय वो पियौते नाही, एक्को मिला सारन। का सारे 3-4 हजार रुपया उधार हो गया है। सारन जहाँ जा, वहीं बेइज्जती करिए। मारा थे सारन ऊपर से हमार खियावत है। हाँ, का किया जाए? चल बे, देख, जानते, बहुत घाम है, देखत ना यहाँ। और चल, तब, और चल बैठ ले, आराम कर ले, हो जाए हैं। हाँ, घंटा आराम कर लीन जाए, संझक सब्जी ले ली। हाँ, जौन हो देखा जाए। कौन बाजार हो? सही कहा थे, हाँ, जौन हो, आराम कर लीन जाए, हाँ, आराम कर ले, बैठ जा, लेट जा। अरे भगवान, सो जाता है। टूट गया भाई, बहुत मारे हैं मेहरारू। हाँ, तो मार के सो जा, शांति से आराम कर ले। यार, पता ना कि हाँ, चमका। चंपवा का बे? चंपवा है? अरे सारे। हमार चंपा। अरे बे, के है? तोहार चंपा नाटी है हम। अरे यार, तू हमार चंपा। अरे हम तोहार चंपा नाटी यार। ओकरे बाद फिर मैं कहते चंपा ना होई। अरे हम तोहार चंपा नाटी यार। हमरे लगे रहा। अरे यार। ए? हमार चंपवा हमका फिर मारे, देख ले। देखा भाई, कुल्हरिया है, कुल्हरिया से काट डालब सारे तोका हम सारे। काय मारे रे ओका? अरे, हाँ? हम इनकर चंपा ही। चाप दे कुल्हरिया बे, ये तोरे मोड़ा। अरे, मैं चाप। अरे, कैसे रे? कैसे मारे है, हाँ? अरे, मैं भाई, मारे। देख, कैसे कहा बाटे? मारब सारे बे, कुल्हरी कुल्हरी सारे। हम इनकर चंपा ही यार। सारे, कैसे मारे तै? दोस्त मारो। अरे, दोस्त हैं तो का? यार साला हमार दिन खराब है। अगर दिन हमार खराब है, सारे का दुकानदार हमका चाय बदले कर सही कहा रहा, दूध पिए होई त आज हमरो ताकत हो, केउ मार ना सकत रहनी। आज चलत ही सारा दिन वही धाने खेते में रहब, जब संझा होइ जाए तब आउब। चला जा सारे आन्हर कोढ़ी, नाहीं तो मरबो करब सारे। दुनिया के बहेल्ला सारे आन्हर कोढ़ी आइ गए हैं सारे, देखू नाहीं कि जान तोल पावत हैं सारे। का बा बे झलरुआ, चल बाजारे चली। का बे, ओका ते मेहरारू बनाए ले है, आ ते हमका झलरुआ कहता, झलरुआ नाम बा ललउआ। सारे नहीं तो भुलक्कड़ ही सार भुलाए जात जब देखा तब। ललउआ, अब ना भूलब। दिमाग ठीक कइके रहे बे कलउआ, ना मरबे करब कुल्हरी कुल्हरी सारे। भूलब, ललऊ। चला। ना? चला बाजार याद रखे नाम। याद रहे यार। का बे कलउआ? का बे? पैसा वैसा कुछ ले है कि नहीं? पैसवा तो यार मेहररुआ से ले भूलिन गए यार। सारे तब का मुँह उठा के चला चलता हा। देख अबे टाइम हुआ है बहुत, तो साले भुलक्कड़ हा। तो पैसा जान के बहुत मेहररुआ दे हो, तबो सारे तैने ले हो बे। हम भूल गए यार हम। काम करबे? काम करे पड़बे करे यार, ना शाम के मेहरारू मारे बहुत। अबे टाइम हुआ है, हाँ, देख ले तो। देख, देख, देख। देख अबे टाइम है। अबे बहुत टाइम है। बहुत टाइम है, चल कतौ जाना तो कोई नहीं जाना थे। क्योंकि ये काम हो, चली काम कर लीन जाए यार, पैसा सोच तय के अगर होई तो। हमरे भुलक्कड़ आदमी, एक ही आदमी यार, दाढ़ी दाढ़ी रखे ना सारू, कहे ना को नमो ना याद आवत बे यार। नमो ना याद आ, कहाँ गाओ? इतना बड़ा बड़ा दाढ़ी है। इतना बड़ा बड़ा दाढ़ी है? हाँ यार। देखे ये घर आते? घर है यार, बहुत याद करे के पड़े यार। अरे सारे ते भुलक्कड़ हा सारे, ते तोरे दिमाग काम ना करे, बता कामो एक दिन आ रहा हूँ ते। हरीलाल। हरीलालवा की है? हरीलालवा। वो बुढ़वा डढ़िया वाला? हाँ। ओकरा की ये काम है? हमेशा हमका तोका काम मिल जाए। मिल जाए बराबर? मिल जाए, हाँ। चल सारे कह ले कुछ ना है तो। कमा लीन जाए भाई, मार बहुत खा मेहरारू मारे। तब ओकरे बाद सब्जी लग चले फिर ना, दोनों। 80 चुटकी 90 ताल, रगड़ के खैनी मुँह में डाल। दे तेरी सुरती की जरहा यार, तोका इतना बनाउब ना कि एकदम तहूँ खुश होइ जाबे, हमरो तबीयत खुश होइ जाए, टेंशन जिन लेहे। ते का बे? हाँ? हीरा लाल के घर आई है यार, नहीं? सारे भुलाई गए ना, ते फिर भुलाई गए। तोका कहे थे दिमाग याद रखा कर। हीरा लाल ना, हरी लाल कहे रहे। हरी लाल, हाँ। सारे बार बार भुलाई जाता, चल पूछी। और केहू खोज मरबो करे। केहू है भैया? हरी लाल भैया। अरे दादा। हीरा लाल भैया, हरी लाल, हरी लाल। हरी लाल का, हरी लाल काका। का हो हरी लाल काका? हाय भैया, हे, अब चला आवा ही, ना रहा का देखात ना आइले, सोझे बैठा ही हम। अब चला आवा इसने ही। हरी लालो बुलावता है? हीरा लालवा, हरी लालवा ना, सारे हरी लालवा। हरी लालवा। चल। चल, चल, वा बैठा बा। और दादा? और दादा हरी लाल? हीरा लाल दादा तू ही ना? लाल नहीं, हरी लाल दादा, हरी लाल दादा, अपना नाम हरी लाल। हरी लाल, हरी लाल, हरी लाल। आवा, इन्हें काम है रहना पूरा। आवा, आवा, का बात है? बता बे, का बात है? कहा तही दादा। हाँ भाई, क्या? अरे यार, हमार मेहररुआ सब्जी मंगाए है। सब्जी? मेरे पास पैसा बा नहीं। पैसा नहीं ना? अरे यार दादा, बहुत मारे अगर हम ना ले जाब सब्जी तो। मार खा तो कहाँ मेहरारू? बहुत मारत है यार। अरे बाप रे। अरे दादा, ई सार भुलक्कड़ है। हाँ। और का? ई बारे मारे जाई थी हम। अरे बाप। अब भाई, तोहार नाम हरीलाल है। हाँ भैया। हीरा लाल खिया जाए का है। ऐसे बोलत है ने? सार भुलक्कड़ है यार। लड़का या भुला जात हो, जाए दे उनकर। बड़वा ये सोई गया बाटे, लड़का है। अच्छा। कुछ सब्जी उब्जी कोई जुगाड़वा हमरे हो जात तो ठीक रहा ना, मार खाब जान था बाबू। भैया देखा, हम पैसा वैसा उधार दे न पाउब। अबे देख ले बेटवा, तू दुइनो जने मौके पे आई हा, हमार घर देखत हा। गिराई दी का, का खराब? कुल प्लास्टर ना ही गिरावे ना, कुल प्लास्टर के बाकी है। हाँ, तो चला प्लास्टर लगवाए देते हैं। काम करे हम सब भाई, पैसा हम सब ना मांगत। सुना काका, पैसा नहीं मांगत उधारी। हाँ। ये काम मांगत है हमसे। सब कमा काम कर दे। अरे मेहनती आदमी है। काम कर लिए थे। यार, काम तुरंत ही करत। अरे। लोहा, लक्कड़, घर, दुआर, जौन गिरावे क होय, लेंटर तोड़े क होय, हाँ। चूल्हा, बर्तन तोड़े क होय। अरे। गोरू चलावे खोय, गोबर काढ़े खोय। भैंस दूसरे गाँव में दुआरे ले जाए खोय, सब भी हो, सारा अरे काम बाप रे बाप, काम के जानकारी है तो पूरा। अरे एकदम। बस काम है। अरे बहुत काम बा हमरे पास। हाँ तो दे फिर, सब्जी जुगाड़ ना है बिकरे। बतावा। हाँ। और भाई, बतावा। भैया देखा। हाँ। सबेरे से हम इतना काम करत ही, इतना काम कइ दिया, लकड़ी या, बजार या, डिंगरी या, खेती या, बारी या, काफी बोझ है। परेशान आप आदमी है ना। अब काम तोहरे सब बरे हम देत ही। हाँ। बतावा, काम बतावा। काम बिल्कुल देत, तोहका सबका भाई, जौना दिन में हमरे यहाँ काम करबा, संझा के मजूरी देब। बस वो चाहबे करी। चला जा, हमरे भैंसी का, गाई का कोयर डावे के बा। कोयर डाले का? हाँ, कोयर डावे के बा, भूसा बाटे, हाँ। निकाल के ले जाए के भूसा डाल दिया। डाल दे। तुरंत। अब चलाइ दिहा, हाँ। खाइ ले, हाँ। ये संझा के दूधो मिले। सब हो जाए। हाँ। लेकिन सब्जियाँ हमरे मेहरारू बेटा याद अरे रखे। कमवा हमार करबे त हम पैसवा देब। ना देब, याद रख, मार खाए का फिर। और हम जा भूल, जान तो याद भुलक्कड़ है। सब्जी हमका आज तोहार दुल्हन खुश होई जाए, हमार नाम हरीलाल, इतना पैसा देब हम तो। हाँ, हरीलाल बाबा, हरीलाल बाबा। हरीलाल, हरीलाल। हरीलाल, हरीलाल। चला इनका हरीलाल। नाम मशहूर है बेटवा। ए दादा। तुम्हार काम करा, भैया। हाँ, तो इनसे घसिया डाल देते हैं भैंसिया के। ठीक, ठीक, ठीक। हाँ, जाए कहीं। बिल्कुल कह के आओ बेटवा, जा। कहते आराम से, टेंशन नहीं ले बिल्कुल। बिल्कुल, हम बैठा ही जा। यार, हमका लगता है बुढ़ौना काफी बड़ा आदमी है। जल्दी चला लीन जाए, सब्जी जुगाड़ होइ जाए। होइ गया, होइ गया। बस, चल, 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 चल। अबे, अरे यार। बम उम रखा बा काई? बम ना सारे, मोबाइल आई। मोबाइल है? मोबाइल आई। बुढ़वा के लागत आ मोबाइल आबे। देख, देख। अरे बे, ई तो बड़ा गजब के मोबाइल बा। ई बुढ़वा बउआ, ई 20-22 हजार रुपये के मोबाइल है। 20-22 हजार? और का, बहुत महंगी है। तो का भूसा भरे कौन जरूरत है? यह ले चल पेल दे। सही बताओ यार, काम हो जाए, महीने भर सब्जी खाओ जाए। ते जुगाड़ कैले रख। लड़कियन के लगा हमका फोन लगावे के रहन है। का बताई हम, थोड़ा मोबाइल हम कहाँ रख दीन, कुछ हमरे पता नहीं है। मोबाइलिया हम कहाँ रख दीन, चली देखी तो। अबे, कौने दुकानी बेचा जाए? अरे सारे बेच देब कौनो दुकानी, चल पहले के ठीक से रख, ठीक है, रख, रख। ए, ए, का भाई, बेचे कहा था भैया? कुछ ना, कुछ ना। हाँ? कुछ ना, रुका, रुका, का भाई, देखी। अरे देखी पहले। अरे बाप रे, तू मोबाइल हमार ही आटे। हमार मोबाइल ये बेचे का था, का था? नहीं, नहीं, नहीं। चल निकल, निकल, निकल हमरे घर से निकल, निकल, बाहर निकल, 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 चल बाहर निकल। हट, हट। तेरी ऐसी तैसी में। आए हा तू काम मांगे, हम तोहका काम दीन, और का कहे चोरी करता है? का वाले, मारो इसको, मारो इसको, दौड़ा के मारो। मारो, मारो इसको, मारो। मारो इसको, मारो, मारो इसको, मारो। अरे भाई हो। मारो इसको। अरे। मारो, मारो। अरे चोरी करते हैं, चोरी करते हैं दोनों बच्चे। ए, गलती हो गई। दोनों बच्चे चोरी करते हैं, मारो इसको। मारो, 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 चोरी करते हैं दोनों बच्चे। हाँ? काम मांगे, काम तुम्हें दिया, चोरी कर रहे हैं लोग। मारो इनको। मारो। ए, ए। अरे भैया, मोबाइल, अरे भैया, देख ले यार, देखता है, देख ले। अरे, उनको लालच आटे, थोड़ा गड़बड़ाई के, बाकी हम कान पकड़, कान पकड़। कान पकड़ ले भैया, यार, देखा, कानो पकड़ ले, नाको पकड़ ले। गाँव वाले भैया देखत हा, देख ले, सामने की बात है। ये झूठ बोलत हा, झूठ। ऐसे गलती ना होए भाई। देखा, तू सुबह चोरी भाई मोबाइल के करत हा, कान पकड़ पहले सबने। हाँ, पकड़ ले। कहते, आज के बाद से कबो चोरी ना करब। आज के बाद से चोरी ना करब। कबो ना करब। ईमानदारी से काम करब। ईमानदारी से काम करब। मुर्गा बन के भागा यहाँ से जल्दी जल्दी। हाँ। मुर्गा बना, मुर्गा बना पहले। मुर्गा बना, अगर ना बने तो? पड़े फिर, पड़े, पड़े। हाँ भैया, बन जा। बना, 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 बना। भाई भैया, सजा अच्छी दे, अच्छी सजा दे। मुर्गा बना, हाँ। बन गए। ठीक है, ठीक है। मुर्गी बन जाई। हाँ। उठा। आज तो छोड़ देता ही, हाँ। लेकिन आज के बाद से हाँ। मोबाइल चोरी करत कहूँ दिखा गया, जान ले कि पुलिस केसो हो जाए और पिटाई अच्छे से हो जाए। लेकिन सुई ने चोरी करे बात के बाद। बाहर ना निकले। ठीक है, निकला, निकला यहाँ से। भागा, भागा। हाँ, जा, जा, निकल जा, निकल जा। आज बात दिखाया जी। भागा, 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 भागा। दिखाई कि यार, बहुत मार मार जाबे, जान ले। दिखा, अब चाचा, हाँ, कब हम दिखा। बिल्कुल जा, निकल, निकल जा। चल, भाग। भाग, भाग, जल्दी भाग, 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 जल्दी।